झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा। भला भनही के कब से गोहराइत बाटी झिनकुआ के बप्पा, झिनकुआ के बप्पा, तू तो जैसे एकदम घटर सुन्न भय रहत हौ। हाँ, कम से कम आई बोल लिया था कि यह बैठा बाटी, भल खड़ा बाटी, तोहरे मुँहे तो डबवे नहीं टूटत बाटे, हाँ, नहीं तो रिस लाग जाता है, कब से गोहराइत है तुहैं। अरे झिनकू के माई, तब तू बहरवा निकल के आए के बोलो, तब बोल देई। अभी भीतरे से अंदरवे से झिनकुआ के बप्पा, झिनकुआ के बप्पा चिल्लात हुए, मने कहाँ चला जाई था घरा छोड़ के? दिना भरी घरे बहरवा बैठा रही तो कहाँ जाई? का हुए बोलो, कौन इतना अर्जेंटी आई के बाटे? हे झिनकू के बप्पा, कहत रहे ना कि देखो 3-4 दिन होलियो बचल बाटे, और जाते हो खोवा ले आवते हो, मैदा ले आवते हो, सूजी ले आवते हो, चीनी ले आवते हो, अब ऊ ले आवते हो, मेवा मिष्ठान कुल ले आवते हो, अब बनाई धई दिया इत, बनाई धई दिया इत, और तनी सैगर सैगर लेके आयो, सबके आई गए अपने गाँव में, सभे बनावत और चनावत बाटे। हाँ, हमहू बनाई ले सौ कि अरे जल्दी होई जाए जानो। हाँ, ओकरे बाद होली के दिन होली खेला जाए बैठ के हमरे सब आराम से, कि होली के दिन बनाई गोजिया गुलगुला। अरे यार, तब हमें बतैबू कि काव लावे के बाटे, काव नाई लावे के बाटे, तब तो हम भला जानब। अरे भले होली ने रात है, मेहरारू का काम हुए कि बताई दिए तो मर्द लई आवे। अब हम देखी त घर में तोहरे काव बाटे, काव नाई बाटे। ठीक बाटे, ले आओ झोरा झंडी, जाई था लेके आई था फट से। जौन जौन लावे के हुए तौन तौन बताई दियो, और जौन भुलाई जाओ तो मोबाइल पर हमरे फोन कई दियो बाद में होश चेत कई के। ठीक बाटे, हम जाइत बा। हे झुनकू बप्पा, तनी सैगर सैगर लिहो, जैसे 2 किलो खोवा ले लिहो तो 4 किलो मैदा ले लिहो और 4 किलो चीनी ले लिहो, जानो? और मेवा मिष्ठान को तनी सैगर सैगर लिहो, जानते हो अपन फैमिली तनी बहुत भारी बाटे। हाँ, बिटिया बहिन के दिया लिया काम आई जात है, और रही तो हम बिस्वानन ले खावे करब। तो हे झुनकू बप्पा भुलायो ना, सैगर सैगर कुलिया ले आयो। ठीक बाटे, जाओ जल्दी से। तो भैया भेज दिहन गोझिया बनावे खातिर, सब सामान लावे खातिर। तो भैया लोग, आप लोगन से हम पूछित है कि आप लोगन में से केकरे केकरे हियाँ बन गए बाटे गोझिया गुलगुला, कमेंट कइके जरूर बतायो। और भैया जेकरे किहाँ ना बना हुई ते हमरे किहाँ चला आई, चला आई भैया, हम हिना ते मंगाए हैं ढेर कुल सामान सैगर सैगर। अब बनायो तो आयो, आयो आप लोग हमरे किहाँ होली मनायो, होली हमसे खेलो और हमरे किहाँ गोझिया खायो, गुलगुला खायो, मालपुआ खायो, दही बड़ा खायो, कुल चीज बनाइब हम। कौनो ऐसन चीज नहीं बाटे, कुल चीज बनाइब खियाइब सबके। हाँ। अरे बनवारी बाबू है हो, कहाँ गए हो बाबू? ये तोहार पार्सलवा आइल बाटे। का हो चिघन्नू भैया, कैसन पार्सल हुए? अरे बड़की भौजी, ई पार्सल हुए, बनवारी भैया मंगवाए रहे, बुक किहे रहे ऑनलाइन ना, तो इहे हम लइके आए हन। कहाँ गइन भैया? दे दी उनका हम पार्सलवा। लाओ भैया, वो नाई बाटिन, लाओ हम रख दी, अइहे तो हम उनका दे दिए पार्सल। पता नहीं का हुए। ई केथकै ताकत के दवाई मंगाए हैं दादा, ई केथकै टॉनिक हुए, ई पता नहीं केथकै टॉनिक हुए, हमें तो मालूमे नहीं रहा। अरे हम जब से आयन हैं तब से एन्ने देखित बाटे, इतने मोट इतने दूबर पातर, जैसे रहे वैसे बाटे, न तनिको बदलाव आइल नहीं बाटे इनके में। इनके तो कौनो कमजोरी नहीं। अब का करे के ताकत का दवाई मंगाए हैं, भला का करे मंगाए हैं, हमें तो पता ही नहीं रहा। हमसे पूछबो नहीं किहे, न कहबे किहे कि हम ऑनलाइन पार्सल बुक किहे हैं, मने दवाई ताकत के। हैं? अरे हम वैसे तो हम खुदे दुबरान जात बाटी, हमरे बारे में तो सोचते नहीं है, अपना टॉनिक मंगाए मंगाए पियत हैं। ए बड़की जीजी, तू ही खियरत रहन, कहाँ रही हो हमार बड़की जीजी? कब से तुम्हें हम ताकित है, नाई देखेन मोहरवा कोरिया। ए बहिनी, ही पिछवा चली आए रहन, झिनकू बप्पा हमरे यही पिछवा बैठा रहे, वह गोझिया गुलगुला का सब सामान बहिनी, होली कुल त्योहारी सामान मंगवाए हन, कहें कि जाते ले आउते हो, तोहरे तो बहिनी बनाए बनाए छुट्टी पाए गए बाटिउ। हाँ, हे बहिनी, तोहरे बनाए लिहे बाटिउ, हमरा तनिका बनवाए लिहो बहिनी, जानते हो, ई कुल बड़ा सैराठ मांगत है, अकेले बस के कुल थोड़ी ना बाटे, हमरे खाली खवैया बाटे सब है, करैया नाई है बहिनी, तनी भर मदद कराए लिहो बहिनी, दूध दूध खाए लिहो तोहरे। का भय हमारे जीजी, बनवाए काहे नाई लिया बाए? हाँ, दू दू ठो दे दियो, हमरो खाए के पानी वानी पी लिया करा वैसे। और बनवाए लेबे हमारे जीजी। हे हमारे जीजी, ई हथवा में का लिहे हयू? ए बहिनी, ई ताकत का दवाई हुआ बहिनी, टॉनिक, टॉनिक हुए। किया जाने का करे हमरे झिनकुआ के बापा टॉनिक मंगवाए हैं। हाँ। हाँ? कहियो जीजी टॉनिक, बड़े जाने जीजी टॉनिक का करी है। हे हमारे जीजी, हमार हथवा गोड़वा बहुत झुनझुनात है। चलित है हरियन तो चक्कर आवत है हमारे जीजी, अखिया पे पर्दा पड़ जात है, अन्हरियाई जाइत है हो हमारे जीजी। दे देती तो जीजी एक ढक्कन पी लिया, तनका हमरे देहिया में ताकत आई जात है हमारे जीजी, दे देती तो दे दो हमारे जीजी, एक घूंट पी के देखी कौन में लागत बाटे। हे जीजी, ई तो जैसे लागत बाटे संतरा का जूस हुए, संतरा के जूसवा घट कलरवा बा हरियर हरियर। बहिनी, संतरा के जूस हुआ कि मौसमी के जूस हुआ कि केरा के जूस हुआ कि अनारे के जूस हुआ, अब ताकत का दवाई हुआ, टॉनिक बहिनी, पता नहीं कतका कतका बना बाटे हुई। चलो पी लियो तब, हमहू पी लियो बहिनी, हमरा ताकत वाकत नाई लागत हो बहिनी, देखे रहियो ऐसे छेद दियो बहिनी, फल से खून निकल आवत हमरे। लेकिन ये बहिनी देखत हियो एकदम तनिया वनिया हमार सुखान जात बाटे ये हमार बहिनी। हाँ, अपना खातिर टॉनिक मंगाए मंगाए पियत हैं। है। आ हमें खत्ती एक ठो भूसियो नाहीं लइके आवत है कि ला एक ठो टैबलेट दे दे, कौनो चीज के खाई लिए। तो हे बहिनी, अइबे करिहैं आपन मंगइहैं दूसर, और लाओ तब तक हमरे एक एक घूंट लाओ पी लिया जाए। सही कहिउ हमारे जीजी, सही कहिउ, हमरो मना कहत बाटे पी लेई। अरे हमारे जीजी खेतवा जाइत है निरावे, जौ निहुर के निराइत है मालूम होता है अब भाग कसे गिर परब। और हमार गलवा अलवा देखत हू जीजी जैसे सुसुक के का भइल बाटे। हमार बुढ़िया, हमारे जीजी दिना भर वही खेतवा हमर नधाए रहत ही, दिना भर नधाए रहत ही। हमारे जीजी वही दिना भर वही घमवा में एकदम जर के कोयला भाटा हुअन जाइत है। जनता है, जनता है, हमरे ओकर बपवा हइये नहीं बाटे, ना केहू देखइया है, ना बोलइया है, चाहे बूढ़ा 1 घंटा नधाए रहा, चाहे 4 घंटा नधाए रहा। हमारे जीजी पनिया पियसिया लाग रहला, मालूम हब्बे फाट जाई हमार कपरवा। हमारे जीजी, हे जीजी, बहुत कमजोरी आई गा बाटे। हमारे जीजी गलवा अलवा सुसुक का खटाई भय बा। हमारे जीजी जैसे चूसल आम भय बाटे किसुलियन घर। ए जीजी दे देती है घूंट, हमहू पी लेत। हमारे जीजी तीनों जनी मिलके पी लिया जाए। हमारे जीजी तनिका ताकत आई जात। हाँ, वो लोग तो मर्दी मर्दा हुए, अपन जइहें, जइहें जीजी दूसर मंगाए के पी लेहैं। लाओ जीजी, लाओ जीजी, फट से हम एक घूंट पी, हमारे जीजी तनिका हमरे देहिया में ताकत आवे। ए ललका दखिनहा, हम बड़ी हन, हम बड़ी हन, पहिले हम ही एक घूंट पियब, ओकरे बाद तोहरे दूनो जनी पियो, ठीक बाटे? ठीक बाटे, हमारे जीजी पहिले तू ही पी लियो। ले पकड़ दखिनहिया, तैं पियो अब। ले ललकी, तहूँ एक घूंट पी ले, बड़ा ताकत आवत बा रे देहिया में, जैसे लागत बा देहिया एकदम फुर्त होई गे, फुर्त। अरे दखिनहिया, ललकी दूनो मिले कहाँ गए, कहाँ गए दूनो मिले? अरे हम तो जन्नत में पहुँच गए, जन्नत में। लागत बाटे कि एकदम झलुआ झूलित है, झलुआ। लागत है रे ललकी, जैसे हम आसमान में उड़ित है, उड़ित है रे, उड़ित है, उड़ित है। बड़ा बढ़िया ताकत के दवाई रहा, टॉनिक बड़ा बढ़िया। हमरे झिनकू के बप्पा मंगाए रहे, हमरन के तनिके घरी में लागी गए, तनिक घरी में। अरे इतना आनंद आवत बाटे, और बचा हुआ तो ला, ला रे दखिनहिया ललकी लाओ, पी ले औरो। अरे सही कहत बा तू हमारे जिज्जी, सही कहत बाटू। अरे हमारे जिज्जी लागत बाटे कि देहिया में हमरे दुगना शक्ति होई गए, दुगना जांगर होई गए हो हमारे जिज्जी। अरे हमारे जिज्जी, ए ललकी, और दे जिज्जी का, और दे, और दे दुगना और ताकत होई जाए। अबे थोड़े कम बा। अरे हमारे जिज्जी, हम जनते ही नाहीं रहेन जिज्जी कि इतना ताकतवर दवाई है टनिकिया में। अरे हमारे जिज्जी बहुत मजा आवत है। हमारे जिज्जी सारा टेंशन फिकर खत्म होई गए जिज्जी, सब कुछ खत्म होई गए, खत्म। अरे बड़की जिज्जी, हम तो आसमानवा में झलुआ झूलित है, झलुआ। लागत बा हमारे जिज्जी कि हम धरती अब नाहीं है, लागत बा कि आकाश में होई गए, आकाश कामनी होई गए ना जिज्जी। हलो जिज्जी, एक घूंट और बचल बाटे, पी लियो हमारे जिज्जी, पी लियो। अरे हमारे जिज्जी बड़ा ताकतवर दवाई बड़े जने लाए रहे, बहुत बढ़िया टॉनिक लाए रहे हमारे जिज्जी। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा। अरे ललकी दखिनहिया दूनो मिली कहाँ बाटे रे? अरे एक खम्हा और लेके आओ रे जल्दी से। अरे बहुत मजा आवत है। अरे हमें तो मालूम ही नहीं रहा रे। अरे कुतैनिया दूनो मिली कहाँ है रे? सुसवे बोलत काहे नहीं है, काहे नहीं बोलत है रे दूनो मिली? ये दादा, आज हमरा तीनों पतोहियन का ये अचानक का होइ गया? कुल लोटत पियटत काहे है दादा? अरे मोर मैया रे मैया, भूत ऊत तो नहीं लपटी आई गे दादा? अरे ए बड़की, बड़की, ए मझिलकी, छोटकी, तोहरा तीनों मिली का होइ गया? हमार बच्चा तीनों जनी काहे लोटत बाटी भुइयां, कुछ पिरात बाटे तोहरेन के? बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी, ए दखिनहा जिज्जी, ई ललकी कुतैनिया आई गई, ललकी कुतैनिया आई गई जिज्जी, डंडवा लइके, डंडवा लइके दूर, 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 दूरियाओ हमारे जिज्जी हो, दूर, दूरियाओ, नहीं तो कहूँ हमरे तक काट ले हमारे जिज्जी हो, जिज्जी, दूर, दूर रे ललकी कुतैनिया, दूर, दूर रे। दूर, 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 दूर रे ललकी कुतैनिया, दूर, दूर, दूर रे, दूर रे ललकी कुतैनिया, दूर रे। जा, जा, जा हमरे बुढ़िया का, बुढ़िया गलवा नोच ले, जा, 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 जा बुढ़िया काट ले, जा, जा, जा रे, दूर, दूर, दूर रे। दखिनहिया, दखिनहिया रे, डंडवा, डंडवा उठाओ, डंडवा, डंडवा उठाओ, ललकी, ललकी कुतैनिया का मार, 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 ललकी कुतैनिया का गोड़वा तोड़ दे, गोड़वा, गोड़वा तोड़ दे ललकी कुतैनिया का। हे प्रभु नाथ, हमरे पतोहियन के का होई गए? अरे बाप रे बाप, हमार बनवारी कहाँ गए? हमार बनवारी कहाँ गए दादा? ई तो हमें कुकुर बिलार देखाइत है, कुतोइन देखाइत है, लागत बाटे चुरैलिया लपटी आई गई दादा। भेंटवा गई रही तीनों जनी का, भेंटवा गई रही, दक्षिण भेंटवा गई रही दादा की पच्छू भेंटवा गई रही, चुरैलिया लपटी आई गई। अरे दादा, अब तो हमारी यहाँ तहलका मचाई दी है घरा में। बड़की जिज्जी हो, कहाँ बाटू? बिलगात नाहीं है जिज्जी, हमें तो एकदम, एकदम, एकदम जिज्जी जैसे लागत बाटे कि आसमानवा में उड़ित बाटे जिज्जी। एक ठो खम्हवा जिज्जी और मंगवाई दियो जीजी हो, पार्सल कइ दियो, कइ दियो हमारे जीजी, कइ दियो जल्दी से जीजी, जौन बचा हुआ तो लाओ, लाओ जीजी, ताकत एक दवैया लाओ, लाओ जीजी, पी लेई तनका हमारे जीजी, फुर्ती आई जाए हमारे जीजी हो, फुर्ती आई जाए जीजी, लाओ जल्दी से। बेईमान पिया रे, बड़ा जुल्म किया रे, बेईमान पिया रे, बड़ा जुल्म किया रे, छोटी सी उम्र में मुझे दर्द दिया रे, जिसका इलाज न कोई, हे रब्बा मेरा। ओ कुतोइनिया, दौड़ो, दौड़ो जीजी, कुतोइनिया ताकत या मुँहा हमार, दौड़ो, दौड़ो जीजी, डंडवा लइके जीजी, कुतोइनिया हमार मुँहा ताकत ही, खरे खरे ताकत ही जीजी, दौड़ो जल्दी से। अरे बड़की जीजी, हम आसमानवा में जाई थे, आसमानवा में। अरे जीजी, तू कहाँ है? तुहू आओ, तुहू आओ, हमारे जीजी तकतिया का दवाइया बहुत बढ़िया रहा। हमारे जीजी पैसवा तरि गा, तरि गा हमारे जीजी पैसवा। रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे। बड़की जीजी हो, हम हाथी के बच्चा पे चढ़ी गए, हाथी के बच्चा पे। अरे जीजी, हाथी के बच्चा पे चढ़ी गए, जिंदगी में पहली बार हाथी के बच्चा पे चढ़ी हन। मनई के तो हम डराते नहीं, तो हाथी से कहाँ डराब? हाथी से नाहीं डराइत, हाथी वाथी से हम नाहीं डराइत है। आज हम चढ़ी गए हाथी के बच्चा पे, हाथी के बच्चा कचर दिहन, कचर दिहन, हमरे कचरे हथिया बच्चवा, बहुत तेज से चिल्लात ही जीजी, जीजी हो।